दीदी, आज चहिया तो बड़ा मीठ बनाए हो, पिए में बड़ा अच्छा लागत है, बहुत मस्त बा है। पी लेत है एकदम मुड़वा उड़वा एकदम फ्रेश हो जाता हमार। बढ़िया चाय बनाए हो दीदी। अरे बहिनिया, काहे ना रहे बढ़िया चहिया, एको बूंद पानी नाई मिलाए ही हम, कौनो मिलावट नाई करे ही चाय में। अगर प्योर दूधे चाय बनाए ही, हमके अपने बहिनिया के पियाई दी तनी बनाई के, दिल खुश है हमरे बहिनिया के। पी बहिनिया पी, तहूँ का याद करबे अपनी बहिनी के। अरे दीदी, तबे तो इतना बढ़िया आवते बा चहिया, जौन प्योर दूध के बनाए हो हैं। अरे दीदी, इतना मीठ, इतना बढ़िया टेस्टी चाय बनाए है कि हमार मना कहा दुइ चार लोटा पी ले और। हाँ? अरे बहिनिया, दुइ चार लोटा बटबे नहीं किए तो पीवे कहाँ से? ये दुए कप बनाए रहे, पी ले। अरे दीदी, जीजा बिना चहिया ना रखे है का? अरे बहिनी, पी तू चुप मार के, जीजा ना फीजा। अबे वो दलिद्दरऊ खटिए पसरा हुइहीं, उठौ ना हुइहीं, और चली हम उनके चाय बनाई पिवाई, हम नौकर है उनकर का? अरे दीदी, ई कुल बात छोड़, चल हमने नहाई धोई ले है, अब मेकअप वेकअप कई लिया जाए। ऐसा ही कहा थे रे बहिनिया, नहाई धोई लिया बा है, चलो मेकअप वेकअप कई खलिया जाए, दिन निकले से पहले तैयार हो जाए हम सबे। हाँ दीदी, चला चला चला, मेकअप सेकअप कई लिया जाए। अरे इंग्लिश मीडियम पढ़ी हुई मैं, मेकअप करके बड़ी हुई। हाँ? अरे वाह, एकदम सुंदर तो लगे लगे हम। अरे बहिनी, हमार मेकअपवा देख, सही बा कि नाय? ऐ तनी देख के बता बहिनी, हम सुंदर लागत है कि नाय? अरे दीदी, तू सुंदर नाय, बहुत सुंदर लागत हो आज, बहुत सुंदर। दीदी, का बताई हम तोसे, तू पतियाबे न करबू। तोहरे आगे तो माधुरी दीक्षित, हेमा मालिनी सब फेल हो जाई। ते सही कहा थे रे बहिनिया, माधुरी दीक्षित और हेमा मालिनी फेल कर देबे। आई हाँ दीदी, हाँ, थोड़े कहा थे। हमें तो लागत न दीदी, जब जीजा तोहके देखी तो पहचाने न पाई, इतना तू सुंदर लागत बाहू। अरे बहिनी, हमें तो लागत ना वो फेयर लवलिया क्रीमिया ज्यादा लगाई लिया, वही से हम सुंदर लागत है ढेर। हमार तो मेकअप होई गया दीदी। अरे बहिनिया, हमारा मेकअपवा कंप्लीट होई गया बा है, बस थोड़ से रह गया बा। मना कहा फेयर लवलिया और रच के लगाई ले। हाँ? दीदी, अब तो हमरे बड़ी जोर भूख लागत बा है, चला खाना वाना बनावा जाए। अरे बहिनिया, अब तो मेकअप वेकअप कइके हम सब तैयार होई गए, अब खाना थोड़ी न बनाओ हम सब। अरे दीदी, तब के बनाए खनवा? हमरे तो बहुत जोर भूख लाग बा। अरे बहिनिया, खनवा तो बनबे करे, तोर जीजा के था बिन बाहन, अब हाँ नहीं खाना वाना बनइही। का कहे दीदी, जीजा खाना वाना बनइही? तहाँ गजब बतियावत है दीदी। अरे कैसे ना बनइही ओ खनवा? ओ खनवा बनइही, झड़ुइया लगइही, बर्तनवा मजही, कपड़वा धोइही। तू देखत रहा पहिले। अरे दीदी, बच के रहो, पता चला जीजा गुस्साए जाए तो उल्टे हमही सबे के मारे लागे। ए जा बहिनिया, तहाँ गजब डेरात है। मनसेदुन के कैसे कंट्रोल किया जाता है, हमसे सीखते पहिले। कुल देखत चला और हमसे सीखत चला, आगे तोके बहुत काम दे रे बहिनिया। ऐसा ही कहत है दीदी, हमहू सिखाए चली ही लागे कुल, जौने हमहू अपने मनसेदुआ के बर्तन वर्तन धोवाई, खाना वाना बनवाई, कपड़ा उपड़ा धोवाई, हमके आराम रहे, तब हमहू कंट्रोल में करे रहब अपने आदमिया के। अरे बहिनी, हमरे रहत बे तो चिंता मत कर, हम तोके कुल सिखाई देबे। तो चल बहिनिया, आज तोके हम लाइव दिखाई दे तोरे आँखी के सामने कि हम कैसे कैसे तोरे जीजा से कुल काम करवाई थे, उनसे बर्तनो धोवाओ, कपड़ो धोवाओ, खनवो बनवाओ। चल लाइव देख ले। अरे दीदी, तै तो बड़ी महान बाहे रे, ई गुण ढंग से और हमहू तोर सीखब देख के। चल बहिनिया, चल देखित का करत हन। अबे सोई के उठन में बिस्तरवा में मरा पड़ा हन, चल देखी त। यह देखे, अबे कमरा तान के सोवा बाहिन। अबे तक आँखें नाई खुली इनकर। चुलबुलवा पापा, ए चुलबुलवा पापा। कवन यार, ए खोड़िया रहता? मनई के नाई तू उठत है कि नाई सीधे से? 12 बजे वाली बा, तोहे कुछ समझ में आवता? ऐ धत तेरी की, रचका सोवन पल्लई भवा। कवन यार है, खोपड़िया पाई के चोकरता? दीदी रे, रजइया उघार भा उठी जीजा। रह जाने सोवाई थे नगद के, बहु सोई लेने। अरे मोरे मैया रे, कमरवा कौन खींच लेहस रे? कवन लई गे रे सार हमार कमरवा चुराई के? ए, एहरिया देख। अरे चुलबुलवा के माई ताई, का हौ रे? काहे जगाई दे हमें? चौबीसों घंटा खाली सोबे करबा कि कुछ कामो धंधा करबा? कवन काम करब हम रे? कहाँ कहीं हमार सरकारी नौकरी बा है, टाइम से जाए के बा ड्यूटी। हम त बेरोजगार हई, हमें कवन काम बा? बेरोजगार मनई खाली दुए काम होत है, घरे में खा और सोवा। हाँ हो, ई घरे में पड़ा रहा और सोया, पैसवा तहार दादा कमाई के लिए ही। अरे पैसा का है रे चुलबुलवा के माई, पैसा त खाली मोह माया हउवे। मनई खाली हाथ आवत है और खाली हाथ चला जात है, केहू अपन धन दौलत थोड़ी ले जात है सथवा। ए देखा चुलबुलवा के पापा, हमें ज्यादा ज्ञान मत दे, आपन ज्ञान अपने लगे रखे रहा। चला है बड़ा कबीरदास के चेला बने। अरे छोड़ रे चुलबुलवा के माई कुल बात, चल खाना परोस, हम खाई, बड़ा जोर भूख लाग बा। अरे जीजा, अबे का खाबा? खनवा त अबे बने नाई बा। अरे चुलबुलवा के माई, अबे खनवा नाई बना बा? चल खाना वाना बनाओ, दोनों मिली खड़ी हुई का ताकत है? अच्छा, तो अब चली हम तोहे बिना खाना बनाई। अरे हमरे बिना नाई तो अपने बिना बनाई ले, सड़ुआइन बिना बनाई दे, सब जने खावा जाए, चल बनाओ। हे देखा, कान खोल के सुन ला मनई के नाई, हमने मेकअप वेकअप कइ ले, खाना आज हमने ना बनाउब। चला मनई नाई आज खाना बनावा। का कहू मोटका, हम चली खाना बनाई? मनसेधू होई खाना बनाई हो, तोरे लाज शर्म नाई लागत है? कहत है मनई के नाई जाए खाना बनाई दू, न अब्बल लागब ही गिराई गिराई तोड़े दोनों जनी, बताई देत है। जवनी मेकअप वाला थोबड़ा ले खड़ी हो ना, कुल मेकअप झर जाए। अरे मोरी माई, अब का होई रे दीदी? रह जा, तोहे प्यार से समझावत है तो समझत नाई है, तोहे दूसरे नियम कानून से समझावे के पड़े। काहे डर के मारी भाग गऊ मोटकऊ? कहत है चुपाई मार के खाना बनाऊ मनई की नाई। मोटकऊ नहीं ते चली रही हमके हरकावे। देखत गा भैया हरे, ऐसे मेहरारू कंट्रोल में रखे चाहे। तो भैया हरे, तो सब हमसे सीखा। रह जा, कहाँ गया हो, कहाँ गया? अरे मोरे भैया, मत मार रे मोटकी, मत मार, हमार जियरा निकाल लेबे। मत मार रे मोटकी। अरे भैया, मत मारे, छोड़ दे, छोड़ दे। हमसे गर्रावत, गर्रा, गर्रा, गर्रा तो देत है, खाई बिदा, गर्रा। अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, हमार जियरा निकल जा रे। मत मारो सड़ुआइन, ए सड़ुआइन, तू मत मारो, हम बाची जाए। गौवा वाले गोहार लगा हो, बचाए हमके। मार बहिनिया, मार, मार करे रे, मार। हाँ दीदी, हम मारत है, तुम लतिया रो, करे रे, कानत, कानत, सुधर जाए। अरे मोटकी, छोड़ दे रे, छोड़ दे, हम खनवा बनाऊ। छोड़ दे, खाती सड़ुआइन, छोड़ दे, मत मार, मत मार, मर जाबे हो। बोला, बोला, कादेश बोला, कहत ही खनवा बनाउबे कि नाहीं, बनाउबे कि नाहीं हो? अरे मोर मोटकी, छोड़ दे रे, छोड़ दे, खनवा बनाओ, कहत ही बनाओ, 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 छोड़ दे, बनाओ। पहले चला बर्तन मांजा, कपड़ा धोआ, फिर खाना बनावा। जल्दी चला करा, जल्दी चला। छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, मर जाबे, मर जाबे, कैसे बनाओ रे, कहत ही छोड़ दे, जल्दी बनाओ, मांजब धो, छोड़ दे हमके। अब का बताई भैया, जियब होइ ग भारी, रोज सवेरे संझा हमके मारत बा मेहरारू। अब का बताई भैया, अब जियब होइ ग भारी, रोज सवेरे संझा हमके मारत बा मेहरारू। बर्तन माजत माजत हथवा में पड़ि ग गड्ढा, सगर कमाई स्वाहा होइ ग, हमरो बैठ ग भट्ठा। अरे कई दिना से मिलत नाई बा चिखना और दारू। अरे भैया रोज संझा सवेरे मारत बा मेहरारू। जिंदगी झंड बा साला, फिर भी घमंड बा। यहाँ बैठ के कीर्तन गावत है, बर्तन माजत है? अरे माजत है बर्तनवा रे चुलबुलवा के माई, माजत है। इहे तू 1 घंटा से बर्तन माजत है, अबे एको बर्तन साफ नाहीं भवा बा है। ऐसन और चुलबुलवा के माई, बर्तनवा कराई गिवब ना, यही से टेम लागत माजे में, तो टेंशन मत ले, हम माज देते, माज देते। झटपट कई के बर्तन माजे और जल्दी से जल्दी खाना रेडी करे। अरे चुलबुलवा के माई, हमरे बुखार होइ गवा बरे, ऊपर से तो मारो देहे है, बहुत पिराता। का करी रे, हमार हिम्मत नाय परता। हमार तबीयत नाय सही बा, खनवा तही बनाई दे रे चुलबुलवा के माई। तोहार बुखार अब हाँ उतार देब एकदम से, हमरे लगे बहुत बढ़िया दवाई बा। जहाँ वहाँ चार बेलना मारब तोही ने, तो बुखार और डायबिटीज कुल गायब हो जाए। अरे रहे दे चुलबुलवा के माई, रहे दे, अब हम खनवा बनाई देबे, हमरे बुखार उखार नाय पकड़े बा है। फट से बर्तन माज के चला जल्दी खाना बनावा। ठीक बा महारानी, हम खनवा बनाई देबे, तू जा आराम कर, सोवा तब तक। हमरा जिंदगी झंड होइ गई बा। ई मेहरारू हमके रोज रोज मारता। हम आपन दुख दर्द के के सुनाई? अरे मोरे भैया, हम मेहरारू के टेंशन से बहुत परेशान होइ गए। मनसेधुन के कौनो सुनवाई नाई होते भैया। कई दाईं गए हम थाना पे कंप्लेन करे, रिपोर्ट लिखावे, लेकिन पुलिस वाले सारे उन्हें नाई सुनतेन। अरे मोरे भैया रे, अब हम का करी? हमार मेहररुआ हमके कूचत लाते मुक्का, संझा सवेरे लतियावत, का करी? बहुत कमजोर पाई के हमके हमार मेहररुआ बहुत टार्चर करत है, बहुत मारत लतियावत है। का करी हम? का करबे करी भैया हम? हमार चेचिस कमजोर पड़ जाता। अरे मोरे माई रे, अबहीं बर्तन उर्तन धोए के रची छुट्टी पाए। है का बताई भैया रे तोसे सबसे, बर्तन धोवत धोवत हमार हाथ पिराए लागत बा। अरे भैया का बताई, बहुत डेंजरस मेहरारू हमके मिल गई बा। अरे बाप रे, का बताई, बहुत थकाई लग गवा बा है। चल थई रचका आराम करब और रचका मोबाइल देख लेई तनी, फिर खाना बनाई थ। तनी एक चिंटू पांडे वाला पिक्चर देखी था, पांडे जी का बेटा हूँ, चपक के चुम्मा लेता हूँ। हाँ हाँ, ये बढ़िया बा है। यह देखे, यहाँ बैठ के पिक्चर देखत हन और हमने हुआँ खाना जोहत है। ये भूख के मारी जान जाता कि खनवा लियावे खाई, और यह देखे, ये बैठ के पिक्चर देखत हन। अरे कवनी, अरे, अरे मोटकी, काहे मारत है रे? खाना बनावे बिन कहे तोके, तू यहाँ चिंटू पांडे के पिक्चर देखत है, लपक चुम्मा लेवे वाला, हैं? अरे मोरे मैया हो, भागी यहाँ से, नहीं मार डाले जनवा मोटकी। कहाँ भागत है तू, हैं? हमसे बच के कहाँ जाबा तू? अरे मोरे माई रे, हथवा पकड़ लेहस मोटकी। अरे गोहन लागत जाओ भैया रे, हमके बचावत जब मार ना आवत हमार जनवा मोटकी। बिना लात खाए तू सही से रहबे नहीं करते। हाँ दीदी, हाँ, ऐसे पकड़े रहे कस के। अरे सड़ुआइन, तई काहे मारत है रे कुटिया से? अरे मोरे भैया हो, अब जनवा न बचे। राम नाम सत्य है।